ई बुढ़िया आज एक्को छिन बुढ़वा के लगे आज बैठिस नाई है, ना आज खाई का पानी पूछिस। ई न जाने बुढ़िया कहाँ का घर में घुसुर घुसुर करत ही। बुढ़िया, ये हमार बुढ़िया। का हुआ बुढ़ऊ, का सुते सुते कौआत है, बुढ़िया बुढ़िया किए है? का हुआ बूढ़ा, आज बुढ़वा के लगे एक्को मिनट बैठी नाई, ओकर हाल चाल खबर नाई लिहू, कहाँ का घर में लुसुर लुसुर किए हू? आखिर का बात है, का तोहार ऐसन काम बाटे कि आज बराई के नाव नाई लेत है? अरे बुढ़ऊ, जनते है आज हमार बेटवा पतोह आवत हइन शहर से, तही खाई का पानी में लाग है, तो का कहता बुढ़ऊ कि कुछ मिठवा में बनाई ले आई? अरे बूढ़ा, जौन बनावे को बनाई लियो, हमसे का पूछत हो? हम वैसे दर्द से व्याकुल भए हन, हमार कुल कमर, हमार कुल टंगरी वंगरी मार कुल पीरा से पिरात है, का बताई। अरे तुहू भला भाई, अब्बा बेटवा पतोह का मुंह देख लिया, वैसे कुल दर्द पीरा गायब होई जाई। अब हम चली जल्दी जल्दी बनाई ले खबवा। और हाँ, अइहे तो गहराओ, नहीं पता लागे घर ही में घुसरी जाए। अच्छा जाओ बूढ़ा, जाओ, जाओ आज बनाओ तू बारह व्यंजन। अब अइहे तो हम गहराई देबा, ये खटिया पे हम लेटत हई, ठीक है? ठीक बाटे बुढ़ऊ, तू यही खटिया पे वलार मारो, अइहे तो गहराई देबा हम आए। हाँ, नजर पानी उतार देब अपने पतोहिया का आए। हाँ, हाँ, ठीक है, जाओ दादा। बुढ़िया तो आज हमार फूले ना समात है। अब काहे ना खुशी मनावे, 2 साल बाद बेटवा आवत है पतोह के लइके। हाँ, गए रहा शहर कमाए, तो वहीं लम्बी शादी कई ही बेटउआ, तो 2 साल बाद लौटत है, तो हमार बुढ़िया आज बरहो व्यंजन में बाझ है कि ये सोचत ही काव बनाए देई, काव बेटउआ पतोहिया का खवाए देई। एक्कै औलाद हमरे हइयो बाटे, 2 साल होई गए देखे ना ही अपने बेटउआ के बुढ़िया, वही मारे आज फूले ना समात है। अरे वह जाना आवत बाटे बेटउआ पतोहिया। हाँ, या बूढ़ा, बूढ़ा हो, आ गए तोहार बेटवा पतोह, आ गए, ले ढरका ढरकावन। या बुढ़ऊ, घर में ना आए दिया, रोक के रखे, रोक के। आए तो हम पनिया लेके लोटवावे। तोहार इंतजार के घड़ी पूरा होई गया हो बूढ़ा, जा, जा उतार ले अपने बेटवा पतोह का नजर। अरे दादा रे दादा, आ गई हमार बेटवा पतोहिया। दिमाग खराब कइके रख दिया हो। एक तो साड़ी पहिराई दिया हो, रास्ता भर में हम चली नाहीं पावत रहे। एकदम जीव का कचाहिन होइगा, कचाहिन। अब का चले के बात है? आज तो गए, यह हुआ हमारे घर, हाँ। और जौन कहत है साड़ी का, ई गाँव हुआ गाँव, शहर नाहीं हुआ, ये साड़िया पहिर कर रहे के परी। ये क्या बोल रहे हो? तुम तो वहाँ बोल रहे थे कि गाँव पहुँचकर जींस पहन लेना, हाफ चड्ढा पहन लेना, टी शर्ट पहन लेना, और यहाँ आकर बोल रहे हो कि साड़ी पहनना पड़ेगा। मैं नहीं पहनने वाली साड़ी फाड़ी। पहली बात तो यहाँ नीचे आवाज करके बोलो, ई शहर नाहीं हुआ, गाँव हुआ गाँव। ये दो चार टुटोला पड़ोसी बाटिन, अब सुनिया तो काव कहिया, यो देखो, मेहररुआ मने के चिल्लात रही ओकरे ऊपर, दबावत बाटी मरता का। तो बताई देते, चुपचाप चलो घर में, ई हमारे घर है, घर आए गया, चलो अंदर, और शांति बनाए रखो, ज्यादा चिल्लाओ ना, ज्यादा ना जनाओ अपन। तुम भी मुझसे ऊंची जबान में बात मत करना, बता दे रही हूँ। घर चलो, तब तुमको मैं बताती हूँ। हाँ? गंवार भुच्चड़ी कहीं के, पता नहीं किस जगह पर लेकर चले आए हैं मुझे। यहाँ पर मैं तो एक पल भी नहीं रह सकती। हाँ? अभी से मुझे घुटन महसूस हो रहा है, और आगे क्या होगा दादा, मैं यही सोचकर बौराए जा रही हूँ। अरे देखो, अम्मा आवत ही, अम्मा आवत ही, उनका गोड़ छुई लिहू, बताई देत है। अरे हमार पतोहिया, अरे हमार बेटउआ, ला हमार पतोहिया, तोर नजरिया उतार दे। ये क्या घूसट बुढ़िया कह रही है नजर उतार दे, मुझे नहीं लगी है कोई नजर वजर। अरे दुल्हन, ऐसे नहीं कहे चाही, खड़ी हो जा, 3 दिन के सफर कई के आई हो, रास्ता बिरास्ता में नजर टोना कुछ भी लाग होई ना, तो ये अछतिया से अब उतार दिया हम लोग पनिया से नजरिया। हाँ बहिनी, खड़ी हो जाओ। एक बात बोलती हूँ, समझ में नहीं आता है क्या? ई का कह दियो? नजरिया तो उतारत रही, उतरवा नहीं पावत रही, चुपचाप खड़ी होई का? तुम तो मुझसे बोलो ही मत, मैं तुमसे बात नहीं कर रही हूँ, मैं तुमसे बाद में बात करती हूँ। अच्छा दुल्हन, कौनो बात नहीं है, लड़ो ना दोनों जने, चलो घर में चलो, चलो ना उतरवा अखरा नजर, कौनो बात नहीं है, आओ चलो घर में। हाँ हाँ तो चलो ना। अम्मा, पा लागी। खुश रहो हमारे पुतवा, हमारे बच्चा, तू कितना दुबराई गयो, अपन खाए का पानी ना ध्यान देते हैं शहर बाजार में, हाँ? हमारे ते हमारे कितना मुहात है, और हम तोरे साथे बहुत गलत करें, तू ढंग का पतुआ नाहीं हेर पाएन, तोर ना हाल ना चाल, ना तोर नमस्ते ना पालकी, और ऊपर से अउते अपन कारनामा कुल दिखाई दिहे। का करी अम्मा, हम बहुत बुरी तरीका से फंस गए हैं। हम का करी, हम बहुत बहुत गलत लड़का है तोहार, बहुत बेकार लड़का है, हम तोका कोनो सुख नाहीं दे पाइत है। हम ही नाते आन कि हमारे अम्मा तनी भर दुख कटी जाए, लेकिन और दुख काउ कटी और दुख आई गए। अरे हमार बच्चा, तू काहे इतना सोचत विचारत है? अबे का करे, वो लड़का ही नाहीं उतना जानकारी है। और शहर बाजार के लड़कन के जानते हो कि ई कुल पे विश्वास नाहीं करतीन। तो हमरे लगे रही ना, हमका समझाए बुझाए लेबे, अपने सबके जैसन बनाई देबे, जाने हो? तू चिंता हो ना हमार बच्चा, तू चिंता हो ना बिल्कुल। आओ चलो घर में, चलो कुछ खाओ पियो, इतना काटे से झुराई गया हमार बेटउआ, इतना दुबराई गए। चलो हमारे लाल, चलो। का बताई अम्मा का कि 2 साल से हम ई मेहरारू के झेलित है। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई लव मैरिज शादी कई के। हम ना जाने रहन कि हमें इतना झेले के परी और हमरे मातारियो बाप के झेले के परी। का करी, ना का हम लइके आयन गाँव, हमें बहुत पछतावा होत है। कहूँ हम गलती तो नाहीं कइ दिहन गँवा लाई के का? या हमार बच्चा, तू काहे खड़ा होई के सोच विचार करत हौ? बच्चा हो हमार, कुल ठीक होइ जाई, चला तू घरा में, बस हम सब कुछ ठीक कइ दिया हमार लाल। तो अम्मा टेंशनवा है कि ठीक होए वाला नाई है। ई बिगड़ी औरत ही, एका केउ नाई ठीक कइ सकत है। 2 साल से हम झेली तो हम ही जानी था। ठीक है अम्मा, चलो। देखा था बुढ़ऊ, अपन पतोहिया कितनी सुंदर है। सही में, एका देख के हमार दिला मना कुल खुश होई के खुश। हे दुलहिने, ई तोहार बाबूजी हुए, इनके गोड़ छू लियो, गोड़, पाँव। ई बुढ़िया बोलिस, हम नहीं किसी का पैर गोड़ छूने वाले, समझ गई बुढ़िया? ए दुलहिन, ई तोहार ससुर जी हुए, ससुर जी, इनके गोड़ छूबो तो तुम्हें आशीर्वाद दीहैं, तोहार बाप समान हिन, बाप समान, धइ लियो गोड़वा। ए बुढ़िया, ए, हमको नहीं चाहिए किसी का आशीर्वाद, समझ रही है? काहे नहीं चाही? ऐसा तू काहे कहा थी? ये हमारे बाप हुए और तोहार ससुर जी हुए, तो काहे नहीं छुआ थू? छुआ गोड़वा पापा का, छुआ। ये मुझे अपने ससुर जी कम और मंदिर के पुजारी ज्यादा लग रहे हैं, मोछ दाढ़ी जमा के। पाँव तो नहीं छूने वाली मैं, हाय हेलो जरूर कर लेती हूँ। हेलो ससुर जी, हेलो, हाय, कैसे हो? अरे आज के पतोहिया कुल मॉडर्न होइ गई, मॉडर्न। पैर और गोड़ छुए के जमाना नाई रहि गया। सही कहत है बुढ़िया, आजकल पाँव छुए के जमाना नाई रहि गया। तो शहर बाजार के हो, का जाने गोड़ पाँव छुए का है। आजकल हाय हेलो चले लगा है। हेलो, हाय, हाय, हेलो। अरे सिर्फ तो कुछ नहीं, बौराए गए हो, बौराए। नहीं, नहीं, तुम बौरा गए हो। बाबूजी पाला की। खुश रहा हमारे बच्चा, हमारे पुतवा खुश रहा। ए दुलहिन, चला, चला नहाए धोए लो, कपड़ा उपड़ा बदल लियो और खाए का पानी खाओ। इतना दूर से आई हो, थकी मानी हो, अब तनी आराम आराम कर लियो। चलो बहिनी, घरा में चलाओ। ये तो मैं तब से वेट कर रही हूँ कि मैं कपड़ा उपड़ा बदल लूँ, नहा धुल लूँ, पर कौन सा घर, कैसा घर? मुझे तो यहाँ पर कोई घर दिखाई नहीं दे रहा है। अरे दुलहिन, इतना बड़ा हमार घर बाटा, तुम्हें दिखाई नहीं पड़त है? ई का हमार घर हुआ है? ये तो हुआ हमार घर है। ये घर, ये घर है कि चिड़िया का घोंसला? मैं इस घर में नहीं रहने वहने वाली। हाँ? रुक जाओ, इनसे तो हम निपटी थे। का रे, ई का तब से नौटंकी ड्रामा किए है, हाँ? गाँव में ऐसा ही कुल घर हुआ था, जब से देखी था, जब से आई, पिटिर पिटिर, ये नहीं करूंगी, वो नहीं करूंगी, ये नहीं पहनूंगी, ये नहीं ओढ़ूंगी। ज्यादा पिटिर पिटिर कियो नहीं, मैं अब मारूं, वहाँ फूटी जाई, बताई दे। आय? फिर से कहा तो, का कहे? ई कौन मेर बोला था? ई ताई तू का, ई कुल का कैसन बोला थो? बम्बई में तो ऐसनाई बोलत रहे हो, बम्बई में डार्लिंग कहत रहे, जानू कहत रहे, रानी कहत रहे हो, और यहाँ आके ताई तू करे लाग्यो, भुलाए गयो अपन औकात। हे दुलहिन हे, जाए दे मर्द हुआ, अगर तनी सा कही दिहिस त का होई गए? कौनो बात ना है दुलहिन, चलो, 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 भीतरी चलो। ए बुढ़िया, ते चुप रहो, हम तोसे बात नाई करी थे। ये हमार काहे जिंदगी बर्बाद करिन, काहे बर्बाद करिन हमारे जिंदगी? हाँ, ऐसन कुल घर में पैर नाई डाले रहन। आ ये हमार रहे का था, हम नाई रह पाइब ऐसन कुल घर में, हम नाई रह पाइब, जानो? अरे रे बुढ़िया, लागत है बहुत बड़े घर के बिटिया हुए का? लागत है घर में टाइल वाइल लागा है, तब ये घर में नाई रहे कहा कही। मारे हमारी जिंदगी सत्यानाश कई के धई दिया। का कह रहे हो हमसे कि गांव में हमार तीन तल्ला का मकान बाटे, टाइल वाइल कुल लाग है, हम बहुत बड़ा घर का लड़का हुई, और यहाँ आके देखी तो छप्पर पट्टी, कबूतर खाना। हम नहीं रहब यहाँ। चलो हम होटल में लेके रहो, हम नहीं रहब यहाँ। कही तो हमार दिमाग खराब केहू भर ना, बताई जाइत है। भुलाई गयू, भुलाई गयू, सहरा में बटलवा बीनत रहियू। उ तो कहा हमसे बियाह होई गया तोहर, हमार सारा कमाई लूट लूट के अपने घर में टाइल अछना बिछना कइ लिहू, तब आज बातें नहीं करत है तोहरे। भुलाई गयू का? याद दवाई? मियाँ कुत्ता दहिजरू पूता नहीं का हमारी जिंदगी बर्बाद कर दिया, सत्यानाश कर दिया हमारी जिंदगी, कुत्ता नहीं का। ए माँ, हम जाई थे गाँव में टहरे, एका लइ जा नहवा धोवा, तनी एकर दिमाग ठंड हुआ, ना अब आज हमार हाथ उठ जाई, एका जान लियो। अरे नाई हमार पुतौ, ई कुल नाई करे के जरूरी है जानो, अबे लड़का है समझ जाई समझ, और तुहू अपन जींस उन्स निकाल दियो और नहाए धोए ला फ्रेश हो जाओ, हम दुल्हनिया के नहवाए धोवाए दी थे, तो टेंशन ना लियो। कहाँ जात है दलदरू कुत्ताऊ, कहाँ जाते हो? हम यहाँ रहब नाई, हम एक पल नाई रह सकित है यहाँ। हमें ले चलो बम्बई, ले चलो यहाँ से, हम रहब नाई। ए दुल्हन, ऐसन कुल नाई कहा चाही मर्दन के जाने हो। अबे का गाँव मोहल्ला टोला वाले सुनिए तो कहिए कि देखो अभी दुल्हनिया आई नाई कि झगड़ा बवाल चालू होई गए और तहार बड़ा बेइज्जती होई, बड़ा बदनामी होई दुल्हन। ई कुल नाई कहे चाही मर्दन का, ए मर्दन के मुँह नाई लागे चाही। हे बुढ़िया तो चुप करो, तसे हम बोली तो नाई है जाने, तही हो जा, तही हो। अबे तक हमार मर्द बम्बई में रहा, हमार गोड़ हाथ दबावत रहा, बर्तन माजत रहा, कपड़ा धोवत रहा, झाड़ू पोछा करत रहा, हमें जानू डार्लिंग कह के बुलावत रहा। आ यहाँ जैसे आए तैसे हमें मारे दौड़त है। ते तू कह के बुलावत है। कुल तोरे नाते बुढ़िया, तही, तही हमारे मर्दा के सिखाए है, तही हो कुल जर, तही हो। अरे दुल्हन अभी 10 मिनट नाई भा घरा पहुँचे। हाँ, अभी एक छिन हमार बेटा हमरे लगा बैठबो नाई करा है। 10 मिनट तक नाई बैठा, तू कहत है कि हमका सिखाए पढ़े दिया है। अरे दुल्हन ऐसा नाई कहा जात है। वहाँ से तो निपटब बाद में बूढ़ा, पहले चली नहाई धोई। हाँ, चलो दुल्हन चलो, हम बताई था बाथरूम कहाँ, चलो। हाँ, आओ जल्दी, बताओ। अरे दादा रे दादा, ई पतवा हुआ कि आफत के पुड़िया? ये दुल्हन बाल्टी के पानी धई दिया था, जाओ, जाओ, ये के अंदर नहा लिया। Oh my God, मैं इसके अंदर कैसे नहाऊं? मैं नहीं नहा सकती इसके अंदर। अरे दुल्हन, ये का कहती हो? होई। और चिंता ना करो, मी अगवे खड़ी हन बाहर में, कौनो चीज का जरूरत लागी तो बतायू। छी, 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 छी। ए बुढ़िया, तै सठिया उठियाई गए है का? ई देखत है, एतना गंधाउर बाटे अंदर में, हम एमे नहाए पाइब? हम एमे नाई नहाए पाइब, जाने कि नाई? अरे दुलहिन, यही में नहात नहात हमार सारा उमरिया बीत गए, आ तू कहत है गंदा बाटे। गंदा वंदा नाई है दुलहिन, जाओ, जाओ नहा ले चुपाई मार के। बूढ़ा हो, तुही का मुबारक ई बाथरूम, हम तो ना नहाब दादा ई बाथरूम में, जानू कि नाई? हाँ, रुक जाओ, तोसे तो हम बाद में निपटब, पहले एक जने से निपट ली बलाई के ता। ए जी, सुनत हो? का हुआ अम्मा, का बलावत ही? अम्मा से बाद में बतवाए, पहले हमसे बतवाई लियो तो। अच्छा, ये बताओ, ये कैसन बाथरूम है? हम एमे नहाब? हम एमे नहाए पाइब? हाँ? बताओ। ए भैया, देखा तो तोहर मेहरारू कहत ही बाथरूम में हम नाई नहाब, तो हम कहाँ ले जाई नहवाए बाबू? यही में जानत है, हमरे सबके नहात नहात उमर बीत गा है, और कुछ हइयो नाई है कि इनके सबके ले जाई नहवाए जाई और केहू के बाथरूम में। अब भैया, तू ही बताओ, कहाँ ले जाई नहवावे? गाँव हुआ, पहली बात तो ई कान खोल के सुन लियो, ई शहर नाई हुआ है। और गाँव में ऐसे कुल बाथरूम रहत है, जानियो? तो इही में हमरो सब नहाए तो तुहू का नहाए के पड़ी, बताई देत है। और नहीं ज्यादा अब अपन पाँव करबो तब मार के तुम्हें सझुआई देबै, ई जान लिहू। नहीं ना भाई, कुल बाथरूम में अब नहीं ना, हमरा बड़ा घिन लागत है। ढेर कुल कचरा कनई अंदर लाग बाटे दादा। आ थू, अब नहीं नहाबे, अब नहीं नहाबे, जान लिया। अच्छा ठीक है, नहीं नहाबे तो हे माँ, ले जाके नल पे नहवाई दे, जा। ना, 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 नला पे बाबू। अरे, गौवा के धिया पतोहिया हुए त नल पे नहइहैं बाबू। ई का कहा था? ए अम्मा, जा कैसो नहवाई दे दादा, हमार दिमाग खाई लेत बाटी। हम सही में का बताई, अब हम कहूँ भाग भागी जाबे यहाँ से, छोड़ वाड़ के का। अच्छा ठीक है भैया, ठीक है, ले जाई तो बाटे, नहवाई जाई तो कैसा। चला दुल्हन, चला, चला नला पे नहाई लिया। चला बुढ़ी, नल दिखाओ मुझको। हम यहाँ आके फंस गई, मेरा तो दिमाग खराब हो गया इन भुच्चड़ियों के बीच में। मैं अब क्या करूं? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है। मुझे यहाँ नहीं रहना, मुझे मुंबई जाना है, मुंबई। अरे कोई मुझे मुंबई लेकर चलो। मेरी जिंदगी खराब हो गई, मुझे ले चलो कोई मुंबई। अरे दैया रे दैया, ये तो हम और नहीं नहाए, ये तो वहू से बेकार जगह ही है, एकदम खुला। अरे दुलहिन नहाई लियो, चिक्कन मुक्कन तो बाटे। चलो हम पनिया काढ़ी था, आ तू नहाई लियो बैठ के। अरे बुढ़िया सठियाई गए बाटियो, हम यहाँ नहाबे एकदम खुला में। अच्छा ये बताओ, गाँव में स्विमिंग पूल वूल नहीं बाटे, जाई वहीं हम नहाई लिया। ई का दुलहिन स्विमिंग पूल? ई स्विमिंग पूल का हुआ था? हो, स्विमिंग पूल नहीं जानती? एक बड़ा सा होता है, उसी में हम लोग डुबकी मार मार के नहाते हैं हाफ कपड़े में। अच्छा, अब समझन, उहे जौन बरिंगिया है, जौन बम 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 फेंकत है पनिया। अरे दुलहिन, उ त गहुआ हमरे मारे कुल है, और तालाबवा बाटे। लेकिन हे दुलहिन, वहाँ कुल नहाबो तू, धिया पतोहिया होई के गाँव गढ़ी के? अरे वहाँ कुल बहुत बेइज्जती हुए, ढेर कुल मरते रहत हिन, नहात वहात हिन। ए दुलहिन, वहाँ कुल ना नहा, चुपाई मार के यहीं नहा लियो, हम नला चलाई था, अपन ई नहाए के छुट्टी होई जाओ, तुम you swimming पूल वूल में बाझी ही। अब तो नहाना ही पड़ेगा यहाँ पे, क्या करूँ? चलो कपड़े निकाल लेती हूँ और नहा लेती हूँ यहीं पर। अरे दादा, दादा, ये काहे अपन धोतिया कपड़वा निकारत है? अरे पहिर का नहाओ, पहिर का है। अरे बुढ़ी औरत, कैसे साड़ी पहन के नहाऊं? साड़ी तो उतारना ही पड़ेगा ना, तब तो नहा पाऊंगी। अरे हे बेटवा, बेटवा रे, अरे देख तोर मेहररुआ का करत ही, साड़ी लुगा निकारत ही, दुअरवा नंगा नहाती नंगा। का भा अम्मा, फिर परेशान करिस तो का? ये हमार बच्चा, देख तोर मेहररुआ का करे जात ही, सड़िया लुगा निकार के नहाए जात ही दुअरवा। अब जे देखी तो का कही, तनी का समझाई दे कि सड़िया पहिर के नहाए ता दुअरवा। एकदम परेशान कइके धइ दिए हमरे अम्मा का हम्मे। ई का करे जाते? दुअरवा ते नंगे नहाबे, साड़ी पहिन के नहा। कुत्ता, दलिद्दर हो, हमें लाई के बजाई दिया या। हम कौन मेर के साड़ी पहिर के नहाई? हम नहीं नहाब, जाओ, नहीं नहाब। अम्मा, हम ऐसे तंग आइ गए हैं। अब तू ही बताए दो कि कैसे साड़ी पहिर के नहावा जात है। हे दुलहिन, ऐसा कुल सड़िया कइले वागा बाटे, अब बैठ जाओ, अब मुड़क बला दो दो लोटा नहाई आओ, अब नहाई लेबू। अरे दादा रे दादा, ई तो तोर मेहररुआ मार दी रे बेटवा हमें। धइ दे चटाक से गलवा पे। अरे इतना हिम्मत बढ़ गया ते अम्मा हाथ उठाई दिया। अरे दादा रे दादा, मारी खाई गइन, झूठ है, हमरे मान का ही पतवा ना आई। अरे अम्मा के ऊपर कैसे हाथ उठाए? बताओ, कैसे उठाए अम्मा के ऊपर हथवा? ऐसे, ऐसे उठाए हैं तोरे अम्मा के ऊपर हथवा। दहिजरू पूता नाई के हमार मारे जिंदगी खराब कइ दिया। इंस्टाग्राम से मैसेज कइ कइ के अब फोटो लगाए रहे कारे के साथ। और बतावत रहे कि हमरे बंगला है, गाड़ी है, ई है, वो है। आ आए के देखेन तू तो हमार से ज्यादा एकदम गरीब है निकरे हो। अब हमें लाए के जाल में अपने फंसाए लियो गरीब तक के। ई सोचा था कि हम तारे जाल में फंसी जाब, हम तारे जाल में हम नाई फंसब, इतनी बौरही नाई हन। तुरंत के तुरंत टिकट कटाओ और चलो यहाँ से बम्बई। जौन है तौन यहीं बाटा, अब हम बम्बई बम्बई नाई जाब। अब ई ख्वाब में तो रहियो ना कि हम बम्बई जाब। अब यहीं रहो और यहीं हमहू रहब, मना करे तो रहो। हम नाई रहब यहाँ, जानो, हम नाई रहब भुच्चड़ियन के टोला में। ऐसन बात बात हम तलाक दियो, तलाक दियो हम तोरे साथ नाई रहब। तो दे दियो तलाक, हमें कुल मंजूर है। तोरे साथे अब हमहू नाई झेल पाई तोका लइके जिंदगी भर। तो ठीक है, हमहू जाई तो 100 नंबर डायल करी था, अब आई था पुलिस, और कह दी था फ्रॉड के जाल में हमें फंसाई नहीं, हमरे साथ फ्रॉडपन की नहीं। हाँ, जाओ, जौन करे को तौन कहियो, हमें कौनो डर नाहीं पड़ा है। अरे दुलहिनी, का कहत हई? अरे कबो हमरे घरे पुलिस उलिस ना आया है बहिनी, ई पुलिस उलिस के चक्कर में ना हमार बच्चा। चलो, चलो घर में, देखो टोला पड़ोसी देखत हन, हंसत हन, मजा लेत हन बहिनी। चलो हमार बच्चा, ई कुल करम ना कराओ, कुल ठीक होइ जाई। ऐसा नाहीं ठीक होई बूढ़ा, पुलिसिया तो हमें बलाही पड़ी, बताई देइत है दूनो जने काई। जैसे जैसे हमरे साथे करत हो ना, तैसे तोहरे तोहरे सबके साथे करब, ओहू से बदतर। परेशान ना हो, घबरा ना तोहरे दूनो जने। हाँ, देखो, पुलिसिया नौवा लेते सुट्टी पुट्टी गुल्ले होई गए। इनका सबका ऐसा नहीं, हमें लागत है मुर्चा छोड़ा पड़ी। अरे का ताकत हो आप सब भैया लोग? अरे अबही जानो लड़िका ही, कई दिन का ही, हमें सबके सामने तो लड़िका ही। अबही रही ना एक हफ्ता तो कुल सीख के जाई। अभी नई नई आए बाटी, कुल देख के सोच में पड़ गई, गुस्सा तो कुल बोलत ही, अभी नहीं समझ पावत ही। एक हफ्ता बाद कुल ठीक होई जाई, ओका हम कुछ सिखाए समझाए ले जाब, बस कुछ दिन में ठीक होई जाई। हमार पतोहिया अच्छी होई जाई, जाए दियो, बोले दे होई, कहूँ बात चिंता थोड़ी ना है। हाँ, नहीं का सही होई जाई कुलिये एक हफ्ता बाद। कहत नाहीं रहन कि हमार पतोहिया सुधरी जाई, हमार पतोहिया एकदम बदली गया बदल। हाँ, एकदम बहुत सुधार आई गया हमरे पतोहिया के अंदर। पतोहिया, ए पतोहिया! का हुआ अम्मा, का गोहरावत हियो? हे दुलहिन, कही था ना कि हमार गोड़वा बहुत पिरात है, दोनों गठिया, हम बैठ नाहीं पाई बहिनी, तो ये जौन बर्तनवा है ले जाती हूँ अंगनवा में माज लेती हूँ पिछड़वा। अच्छा, यही कत्ती महान रही बूढ़ा, यही कत्ती पतोहिया पतोहिया गोहरावत रही इतना प्रेम से। ई चक्कर में तो ना रही बूढ़ा कि हम बर्तन माजब। हम नौकरानी समझे हू, नौकरानी उकरानी ला रहे हो का, जौन बर्तन मजवाइबू हमसे? अरे दुलहिन, बर्तन नहीं मजबू तो का करबू? हमें नौकर वाली कौन बात बाटे, हैं? अबे एक हफ्ता से तो हम ही बनावत, खवावत, माजत, धोए, सैतत रहन, एको तिरिनिया नहीं तुमसे करवावत रहन। अबे तक आई हूँ, तब से एक ठो चिम्मच तक नहीं धोई हूँ। आज हमार गोड़वा बहुत पिरात है दुलहिन, तो ले जा धोई लो ना बर्तनवा, ले जा धोई लियो, धोई लियो दुलहिन। यही कत्ती फोनवा लगा लगा कहत रही, "दुलहिन चली आओ, दुलहिन चली आओ," नौकरनिया बनावे कत्ती, हैं? कुल कहियो हमसे, लेकिन बर्तन माजे के ना कहियो। घर के काम काज के कह दी जाता ना बूढ़ा, तो ये जौन बर्तनवा बा ना, ये उठा उठा तारे मुड़वा पे बजाई, तभी तक गोड़वा पिरात है, अब की कपरवा पिराए लागी, बताई गई था बूढ़ा, बस बहुत होई गई। हमसे काम कराइए, हमें नौकरानी बनाइए, नौकरानी समझ के रखे हैं। हम नौकरानी नहीं, हम शहर के बिटिया हुई, शहर का। बताई गई थे बूढ़ा, फिर से कान खोल के सुन लियाओ। नहीं, हमार मरुइया याद बाटे, याद बाटे कि भुलाई गई कि फिर से याद दवाई? अरे नाई दुलहिन नाई, हम माज लेबे, हम माज लेबे बहिनी, गलती होई गई तुमसे कह दिहन। जा, जा तू कमरा में आराम कर, आराम कर, हम माज लेबे। हाँ, जाओ। का आराम करी हो बूढ़ा? आराम तो हमार हराम होई गया तोहरे बेटवा के चलत। तोहर बेटवा है जौन बम्बई नाई जात है, और तू ही कि हमसे बर्तन मजवावत हियो। हमारी जिंदगी तो एकदम झंड होई गया है, झंड। हम कहाँ जाई, कौने घाटे लागी, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है। का हुआ था रे? काहे तोरे दोनों मिला लड़त है? माने चार घर आगे बैठे रहन, वहाँ तक सुनाई पड़त, कर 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 तोरे दोनों मिला लड़त हो। आखिर का हुआ था? का हुआ था? फिर हमरे अम्मा परेशान करे लागे था? ए नाई बेटवा, परेशान नाई करत ही दुलहिनिया, हमरे सब कहाँ लड़त झगड़त है? उ तो ई बर्तनवा माजे करती, कहत बाटी कि ला हम माज दी दुलहिनिया, लेकिन हम कही थे नाई, ना माजो, हम इनहा करी थे कि हरा हम ही माज लिया थे, रह दे तू ना माजो बच्चा, तो जबरदस्ती करत ही दुलहिनिया, तो उ मानत नाई रही, उहे सुने हो बाबू तू, और कौनो बात नाई है। काहे नहीं ते माजे देते अम्मा? तही हुआ मना बढ़ाए है वकर। हाँ, तोरे नाते बिगड़े चली जाते ही। माजे दे, जब खाते ही माजे का तो माजे दे। हे, जब माजे कहत है तो माज, माज, हमार अम्मा नाई माजी, तै माज बर्तन। दिमाग तोहरे माई के भी खराब होई गया है और तोहरो खराब होई गया है। अब बर्तनवा उठाए के तोहरो मुड़िया पे पटकब, और जौन बूढ़ा बैठी उज्जर को बरवा वाली वनहु का मुड़िया पटकब। भुलाए गयो का बम्बई में? गोड़वा हाथ दबावत रहो, खाना पानी बनावत रहो, ओकर बाद में डिनर बनावत रहो, और फिर चाय पानी नाश्ता बनावत रहो, फिर डार्लिंग बाबू कह के बुलावत रहो, कुल भुलाए गयो? हाँ? इतना सेवा सत्कार करत रहो हमार, एको काम नाई करे दियत रहो हमें, हाँ? यहाँ आके तू हमसे बर्तन मजवावत हो, बर्तन? अरे दुलहिन, तू हमरे बेटवा से हाथ गोड़ दबवावत रही, खाना पानी बनवावत रही, हाँ? ये का कहत है दुलहिन? ऐसे तू करे चाहे हमरे बेटवा के साथ? ऐसा नाई करे चाही दुलहिन, ऐसा नाई करे चाही। मर्दन से केहू काम काज करवावत है, गोड़ हाथ दबवावत है, बताओ। अरे दुलहिन, ऐसे करबो तो नरको में नाई तो ठिकाना लागी, नरको में। बंद करत है अपन जवनिया की नाई? का मत समझ कुल बक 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 बोले जात है, हाँ? वह कुल के तो आज नतीजा भोगित है, वह कुल मना बढ़ा है ना, आज भोगित है, भोगित है आज। ए बुढ़िया, तै का हमें सिखाइबे रे? तै का सिखाए लायक है? अनपढ़ गंवार जाही हुच्चड़ी औरत, तै हमें का सिखाइबे? आ ई कौन किताबी में लिखा है कि जब मर्द सेवा सत्कार करी, गोड़ हाथ दबाई, खाना पानी बनाई, त उ नरक में नाई, ओकर पैठारी लागी? कौन किताबी में लिखा है? तनी हमें पढ़ के सुनाओ। आ कैसे पढ़बू तू, जब तारे पढ़े की नाई आवत है? अंगूठा छाप औरत, कान खा के घूसट आई हमें ज्ञान दिए, बड़ा ज्ञान इनके आवत है ना, ई नाते हमें ज्ञान चली ही दिए। जाहिल गवार कान कहाँ का पाले पड़ गई हमरे, हैं, नहीं का हमार जिंदगी खराब होई गए। बहुत होई गो, बस। का बे बाबू, का होई गए? काहे तोरे सब इतना चिल्ल बहार करे हा? हाँ? अरे जा बुढ़ऊ, तोरे ही उमरिया में कितना सुनाई पड़त है, और मनई के उमर ढलत है तो कम सुनाई पड़त है, तोरे ज्यादा सुनाई पड़त है। अच्छा, अच्छा, ऐसन बात है। चल, एका जल्दी से मार के बस बता दी। अब कौनो हम कुछ सुने नाहीं चाहित बवाल, जान ली है। बहुत बवाल कर चुके हैं जब से आए हैं तब से। ए, तो सुन लियो, हमहू नाई माजब। अब ये उठाए के बर्तनवा ना, अब बुढ़िया के मुड़ी पटकब दोई से, वही के नाते कुल हुआ था, और तहरे मुड़ी तो अलगे पटकब। आई जौन बुढ़वा खड़ा है, उज्जर का बरवा वाला, अब यहू का मुड़ी पटकब बांट से, और तहरे सबके दिमाग ठिकाने पे आ जाई। पर फलानी मजिहे नाई, बताई देत है, बताई देत है, माजब धोइब हम नाई, नौकरानी नाई होई थे, ओका बताई देत है। सारा के सारा जरिया बुढ़िया हुआ, यही का शुद्ध कइ पौते तो बड़ा ठीक रहा। रुक जा, घबराए ना, ना, आ जाए, हम सही कही देत है, आ जाए। ए दादा, ए दादा, अरे मोर माई हो, अरे हमार जटवा उखाड़ लीस ये बुढ़ऊ, बुढ़ऊ बहुत पिरात है, बुढ़वा पहिले से बहुत पिरात रहा दादा, एक्को दिन कंघी नाई करी सी पतोहिया हमार, आ बुढ़वा हमार जटवा पहिले उखाड़ लीस दादा। अरे बुढ़ऊ, या बेटवा, छोड़ा दे, छोड़ाओ, अब टकलवा से अलग हो जाए हमार बरवा रे दादा। अरे बुढ़ऊ, बहुत होई गा, बहुत बर्दाश्त करे। तुहरे नाते कुल हुआ था, कुल तुहरे नाते हुआ था। हाँ, तही के हमार मर्दा मोहात है ढेर, तही के नाते हमसे काम काज कुल करवावत है। तुहरे नाते कुल हुआ था रे बुढ़ंची, तोरे नाते। आ तो तोका हम घर से भगाई दी था, तोका तोरे बुढ़वा भगाई दे था, निकाल दे था या घर से। हाँ, फिर राज रानी की तरह रहब, दूसर घर दुआर बनवाए, नीक के टाइल वाइल बिछवाए बढ़िया से। हाँ, ऐसो आराम से जिंदगी कटी, तुहरे के हम भगाई दी था या घर दुआर से। हाँ। अरे बाप रे, अरे माई हो, कौन गलती कर दिया हम पतोहिया, हमार झोटा उखाड़ लिए थे। अरे दादा रे, हम माफ कर दे, माफ कर दे पतोहिया। छोड़ा थी कि नाहीं छोड़ा थी? हाँ? बुढ़ौती में का ये बस समझाई का? बुढ़िया बुढ़वा का। ये बस समझाई? ए, मत बड़वा, छोड़, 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 मत बड़वा, छोड़, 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 गिरा, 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 बुढ़िया, छोड़ दे बड़वा, बताई दे। हमें नोच लिया थे, आज हमार चेहरा जुड़वा लिया थे, नोच लिया थे हम। ये हुआ, ये हुआ बुढ़ंची, ये हुआ, ये कुछ जर हुआ। ई मारे, ई मारे हमार बुढ़ा, हमार मर्दा हमसे कुल काम करवावत है। ना हमसे करवावत ना रहा एको काम, कुल अपने करत रहा। ये हुआ, ये कुल जरा हुआ, आज इन्हें जरा उखाड़ दी था, भगाई दी था अपने घर दुआर से इन्हें। रहा फैला रे। अरे बाप रे, अरे दादा रे दादा, अरे माई। ए सुना, जे तोका अपन मानी, उखाड़ के दिया, तो हिम्मत कैसे पड़ा हमरे बुढ़िया पे हाथ उठावे के? बाबू, का करी, बहुत परेशान है। आज तक बहुत पछतावा होता है, ऐसे बियाह कई के, माफ कर दो बाबू। माफी नाहीं मिली। तू बियाह शादी करे रहे तो तू लइका भोगो, शहर वाली लड़की से बियाह करे रहे तो जाओ शहर में लइका रहो, जाओ, हमें कौनो जरूरत नाहीं है। जौने दिन ऐसे बियाह करे रहो, तौने दिन हम समझ गए कि हमार एक औलाद मर गए। उतना बुढ़िया के कहे सुने से इतना, कहेन चलो बुढ़िया खुशी में खुशी है हमार, तब तोहरे सबके हम बलवा लियन, ना हम बलवउते नाहीं। जैसे 2 साल बीता रहा, तैसे उम्र बीत जात, लेकिन तो सबके हम तकते नाहीं। हम जानत रहेन कि कुछ ना कुछ जरूर बात है। ऐसन लड़की हो ही नहीं सकती जो ना हमार घर दुआर संभाल लिए, सिरिच लिए। तोका का लागत है रे मन बढ़वा? तोका का लागत है कि हमरे धन रुपया पैसा ना है? हमरे बहुत धन रुपया पैसा है, ठीक है, लेकिन हाँ, सही वक्त, सही वक्त का अगोरत रहे कि हमार बेटवा आई, हमार पतुआ अच्छा करम करी, हमें सबके साथे नीक नीक रही, तो सारा धन दौलत प्रॉपर्टी सब कुछ ओकरे नाम से थी। अब लेकिन आज तू हार गई, ये एग्जाम में तो हार गई, फेल हो गई, तो निकल जाओ मेरे घर से। एका लइके आज के आज ट्रेन कटाई के टिकट, भाग, भाग हमरे घर से लेके का, भाग। अरे बाबूजी, ऐसन बात है, तोरे पास बहुत रुपया पैसा प्रॉपर्टी है, तो अब हमसे ऐसन गलती नहीं हुई, हमें माफ कर दियो। अब हम कबो नहीं बूढ़ा के झोटा उखाड़ब, ठीक है? भले एक आध तमाचा मार दिया करब, लेकिन झोटा कबो नहीं उखाड़ब। हमें माफ कर दो, हमें नहीं जाके बाटे बम्बई। हाँ, अबे रुक के जाब, कुछ दिन रुक के ही जाब, अभी नहीं जाबे हो बुढ़ऊ। हाथ जोड़ी था, जरूरत नाहीं है ऐसन मनइन के हमरे घरे। जब अबही से तोहरे सब मारत करी आवत हो, तो बिहान का धना दौलत ये तोहरे सबके नाम कई दिया, तब तोहरे सब का करबो? आज बेटउआ, बेटउआ नीक रहा, लेकिन बेटउआ अपने पैर पे कुल्हाड़ी खुद ब खुद मार लिए सी। दुश्मन जानो कि हमरे कौनो औलाद नाहीं है। निकल जाओ, जा हमरे घर से, नाहीं जरूरत है। हम बूढ़ी बूढ़ा जी खाई लिए हमरे, हाँ, हमरे नीक बेकार अपन कई धाई लिए अब। दुनिया कामे आई जाई, लेकिन आपन धिया पतोहिया कबो नाहीं कामे आई है। हाँ, तीसरा के दई के करवाई लिए सेवा सत्कार, लेकिन तोहरे सबका जरूरत नाहीं है। जाओ, जाओ, निकल जाओ, जाओ। अरे हमारे बुढ़ऊ, हमरे यार मनवा पे पानी फिर गए दादा। का सोचे रहन, का होई गए बुढ़ऊ? सोचे रहन पतोहिया आई, माजी खवाई, सैती बनाई, दोनों जन बैठी रह, चाय पानी नाश्ता दे आई खाए का, हमारे जियरा जुड़ाए जाए बुढ़ऊ। ना रुआ बुढ़िया, ना रुआ, हमन के किस्मत ये खराब रहा। का करबो, जेकरे औलाद नाई रहत ते नाई जियत खात है। असमन जानो हमरे औलाद नाई है, का करबो, हमन के यार मनो पैसे पानी फिरे के रहा। का करी, हमरे नाई मोह रहा, लेकिन जब वही मेहररुआ हियर ली, हमार बेटउआ नालायक निकरी के, तब केउ का करे? पढ़े भेजे रहन उन्हें शहर कहर में कि पढ़ लिख के लिहे नौकरी चाकरी करिहे, एक ठो, दो ठो, तीन ठो खेत बारी बेच के डॉक्टर साक्टर बनाए देब, जौन बने चाहिए, जौन ओकर मन कही, लेकिन वह लड़की के फंद में बाझ गइन, बियाह शादी में बाझ गइन। नहीं, ऐसे मेहरारू से बियाह कइ लिहन कि उ केहू कदरवे नाहीं जनती, केहू मान सम्मान इज्जत का फिकरवे नाहीं है, मारे दौड़त ही। ऐसे मेहरारू के के राख पाई? जाए दो, बुढ़िया हो, ना रोओ, ना रोओ बुढ़िया, हम तोरे साथ है, निक बेकार हमन के कैसो कटबे ई जिंदगी, नहीं कहे। अरे भैया बाबू लोग, आप लोग कहाँ चले हो? अरे रुको तनी। भैया, आप लोग के वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो और कमेंट प्यारा सा जरूर छोड़ो, काहे कि आप लोग के कमेंट देखिला ना तो हमरे सब झूम उठिला। हाँ, और मन में जज्बा आवत है कि और अच्छा से अच्छा वीडियो बनाई, कि मनइन का पसंद आवे, लोग हमार वीडियो हर जगह, हर गांव, गली, हर शहर में देखें। तो भैया बाबू बहिनी दीदी लोग तो भुलाइयो ना, कमेंटवा जरूर करियो, एक प्यारा सा लाइक they दियो वीडियोवा का। और हाँ, आप लोग बताइयो कमेंट कइके कि ई वीडियोवा आप लोग के कैसन लाग, अच्छा लाग होए तबो बताइयो, ना अच्छा लाग होए तबो बताइयो, और इहो बताइयो कि ई वीडियो से आप लोग देख के कौन सा सीख मिलत है। ठीक है, फिर मिलब एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए बाय।